आहा, गजब, गजब का ठंड ठंड ही बयरिया देती बाई मशीनिया बड़की हमार। इतना मस्त हवा हम अपने जीवन मा पहली बार खाइत है। ओहो, गजब। खाइ लियो, खाइ लियो बूढ़ा, ठंडी ठंडी हवा बयार खाइ लियो। ए हमार बड़की जिज्जी, इतना बढ़िया दिमाग तू आपन चलायो ना, यह मेर फिट बैठ के कि कहा गति नाई। बूढ़ा खाती कूलर, अपने तीनों जने खाती एसी। अब कूलरवा ना लउती बूढ़ा खाती ना, तो जाती बुढ़िया वही अपनन के कमरवा में, हमरे चाहे ललका जिज्जी के, चाहे बड़की जिज्जी है तोहरे कमरा में, वहीं घुसर के सोवती दिन भर रात भर। हाँ, नहीं तो और का, हर साल तो गर्मी में दिक्कतिये रहत रहा है। आ जात रही नंदरानी, उनका मेर मेर के बनाओ खियाओ, फैमिली है पूरा है, नहीं तो सांसा तो दोपहरिया भर। अब की ओनहू ना आई गई है, मजा मजा है अपने लोग के, नहीं बड़की जिज्जी? और का रे ललकी दखिनाही, देखे हमार आइडिया, हमरे दिमाग कमाना के पड़ी तोहरे दोनों जनी का। हाँ, चलो, चलो अब अपने अपने कमरा में चलो, एसी के हवा खाओ बढ़िया मस्त। ही इतना गर्मी रहा, बाकी अब असर नाई करत गर्मी, इतना मस्त हवा लागत है। उफ। हम तो कहित है जिज्जी कि अपने लोग के ना, ऐसा के गर्मी में पार्टी पार्टी रही रोज। हाँ, ननद आवत रही तो खाऊ खाती भय रहती रही, बहुत सांसत होत रहा हमरन का। अब की गर्मी में ना आई है, हाँ नहीं तो हमरन का मजा मजा रही। ओहो, ठंडा ठंडा। अम्मा, अरे वाह अम्मा, अम्मा रे। अरे रे मोरी मैया, ई सुकवा सनिचर कहाँ से आइके फाटी परिन दादा? अरे वाह हमारे बिटिया, आजा, आजा बिटिया, आजा। अरे बिटिया, ई कैसे? न हाल, न खबर, न फोन, न फक्कड़। बताए होते त कि हम आइत ही त हम बनवरिया का भेज दिए होइत, ले आए नहीं तुहका टेसनवा पर से। पैदल आए, थकी गए होई कि सवारी साधन से आए बिटिया? आ लड़कन का का कियो, का कियो के दहरान का? का करबे का रे अम्मा, मने कहूँ हमसे अलग रही हैं गेदहरवा, जहाँ हम रहब तहाँ ही रही हैं। आई हिन गेदहरवा, अहीं बगियवा में बाटिन अपने नाना के सथवा, चार का चारव आई हिन, हाँ, चारव आई हिन। हाँ? अही रे मोरी मैया, लियो दखिनहो, काय भई ऐसो आराम, आइ गई, आइ गई सुकवा सनिचर पहुँच गई। का कहत ही ललकी, वैसे हुआ त सुकवा सनिचर जरूर, बाकी त इनका हम ठिकाना लागे ना दियो। अब की इनका ऐसन हम सबक सिखाएब ना कि उल्टे पाँव भाग के जइहें अपने ससुरे। बस तोहरे दुनो जनी देखा करा तमाशा। अरे वाह बहिनी, वाह ननद रानी। हाँ, हाँ, भौजी, कहा। हमें लागत बाटे ना कि बिना बताए, बिना बोलाए हम आइ गए ना, तोहरे लोग का नीक नाई लागत है, तब्बे मुँह ओरमा ओरमा बैठी हो। के चौकी है, आ कहे के मन मा उदासी मुँह पर बाटे, हाँ, चेहरा पे यहाँ उदासी झलकत बाटे। अरे नाई, नाई बहिनी, हम तो एका खातिर तो गरन के बैठा बच्चे, हम लाई कुछ ठंडा पानी पत्ता पी लिया, तोरा दूर से आयु है। हम पानी पत्ता ना पीबे, हम राइन पी लिया ना। हे भौजी, चलते हम अपने एसिया का हवाइया खवाए देते। हम सुने ना, तोहरे लोग ना बताओ, सुने ना है कि तोहरे तीन का तीन भौजी एसी लाइन ही। अरे बहिनी, उ तो ठीक है बाटे, एसिया तो है, हवाइया तो खवाए देब। लेकिन तहली के बूढ़ा के लगे बैठ के जुड़ाओ ना, जुड़ा पानी पत्ता पी लियो। ई कूलरवा के हवाइया खाई ले तहली के। ये तरी दूर से हम आयन है, अपने मर्दे से उपटि के, हाँ, मर्दे से झगड़ा करके, घर वालन से झगड़ा करके, केहू आवे नहीं देत रही ना, तो हम कहन कि जाबे हम एसी का हवा खाए, और तू हमार भौजी है, कूलर का हवा खियावती हो, हमरे कूलर बाटे, हम कूलर का हवा खा खा के कहे ना कच्चा है, अब हम एसी का हवा खाए के बाटे, एसी का है, तने मारा तो हम आयन कि चलब नैहरा में मस्त एसी का हवा खाब, तीनों भौजाई के कमरा में लाग बाटे, दिन का केहू कमरा में रहब, रात के केहू कमरा में रहब, 24 घंटा हम एसीए में रहबै, एका जाने ले हो। हाँ, ठीक बाटे बच्ची, चलो, चलो तुहे हम एसी का हवा खवाई, चलो। अब की तो गर्मी में हमरन के मजा मजा है। जा, जा बिटिया, जा, एसी का हवा खा ले, जा। ई का बात भा ललका जिज्जी, बड़की जिज्जी कहत नहीं का करे जाते हैं का? बता ना, एसी का हवा खावा जाती, एसी के कमरा में घुस जइहे त निकलिहे थोड़ी ना 24 घंटा। वहीं खाना पानी उनके सेवा संगी रहा, वहीं कुल करे के पड़ी। हे ललका जिज्जी, कोनो उपाय करो जिज्जी। अब हम का करी रे दखिनहिया, जौन करे के होई बड़की जिज्जी करिहैं। अब तन्हन दुनो मिला काव खड़ा है? आ, चला बिस्तरा उस्तरा लगाओ ननद रानी खातिर, गद्दा गलैचा लगाओ बढ़िया से नी। चले हैं वहीं वाला का हमारे ननद एसी का हवा खइहैं, चलो। ए बहिनी, हम चलित है एसी का हवा खाए, आ तुम लगाए जाओ, आ चलो हमरे साथे साथे, अपन पसीना सुखवाई लियो, आ देह ठंडवाई लियो, आओ। ए बच्ची, जो हवा खाए के हुए ना, त एतना बर्तन रखा है, एका बढ़िया साफ सूफ से माज लियो, घसर घसर के हाली से नी, आ धोई लियो, ओकरे बाद चला त तुम्हें एसी का हवा खवाई। चला ठीक है भौजी, कउनो नाई, तहार काम हाली हाली करवाई लीत है, तो चला मुँह तुह जुड़ावा जाई, जाई तही माज लीत है हम हाली हाली। अरे अब 2 मिनट में हम घस उस के बहाई देते ऐसे ऐसे, हैं नहीं तो। अरे वाह बिटिया, करहिया वरहिया धके जा रही मटकी, 2 मिनट में ना छूटी, तुम्हें घसारे का परी जूनी भर। हाँ? का कहत है माई? अरे हम या कहते हैं कि एसी एसी का चक्कर तो छोड़ दे, अब हमरे लगा ये कुलरिया का हवा खाओ, आओ। ये है ना कि जहाँ जहाँ जाइत है तहाँ तहाँ हम घुसकाए जाइत है, जहाँ रहित है तहाँ कूलर का हवा खाइत ही, इतना मस्त बाटे, आओ, आओ हमरे लगे। ई का हो भौजी, मने हम तारे हियाँ आन तनी सुस्ता गर्मी का छुट्टी मनावे, तो तू हमसे टहल करावत हो, आ? एसी के हवा खवावे के बदले में हमसे टहल करवावत हो। अरे नाही, नाही, ननद रानी, कब्बो हम तुहका अरहायन, कब्बो तुहसे काम करवायन। बाकी त का है ना कि हमरे जौन एसिया लाग बाटे ना, वहाँ सिस्टम लाग है। सिस्टम लाग है कि जे टहल कई कई आई, थका हारा आई, पसीना से लथपथ रही, तही कहू जुड़ुआवत है। इही नाता तुहसे कहन कि काम कइ लेबू तब तू हवैया खा के पैबू अकर, नहीं त नाही। अच्छा, त ई गजब का सिस्टम है। चला भौजी, कउनो नाई, हम कर लेता है टहल हाली हाली। अरे वाह ननदी रानी, हमारे दुलारी ननदिया, बर्तनवा माज भए हुए हो ना, त ई कपड़वा जौन बाटे ना, इतना कुल कपड़ा बढ़िया से नी, रगड़ी रगड़ी के, खुमच खुमच के बढ़िया से सफाई दिहियो। अरे भौजी, अब इतना मेहनतिया करी त इतना में कैसे नहीं समझी कि हम मेहनत कई के आई नी? हमें हवा खाए से मतलब बाटे, हम सबके टहल वहल ना कर पाइबे, समझू? ए बहिनी, बड़की जिज्जी के कहे बर्तनवा माजत धोवत हू ना, त बड़की जिज्जी के एसिया तुहका हवा खवाई। आ जा हमरे कहे कपड़वा धोइबू ना, त हमरे कहे एसिया तुहका हवा खवाई। ई कवन मियाँ तहरन का नौटंकी है दादा? कहूँ तहरे लोग हमका उल्लू तो नाई बनावत हू ना? अब दुनो जनी के एसी का हवा खाए के बाटे हमें, त दुनो जनी का टहल करे के पड़ी। अब एक दिन नाई, रोज रोज कहिए रही। ए बच्ची, बच्ची हा। ओ, हम का कहा जात रहन ना कि बड़की जिज्जी का बर्तन माज लिया, आ ललका जिज्जी का कपड़ा छांट लिया। अब ओकरे बाद ना हम भिटहुर खोल आन है, एक तसला कंडा लायन सुबह साई त कह दिहन। ओकरे बाद हमार कुल भिटहुर भरे का कंडा ढुए लाओ। अरे मोरी मैया, जब सभई दिना भर हमसे कमवा करवाइबू, त हम एसिया का हवैया कौने जून खाब? अरे त बहिनी, मजबूरी है त का करबो, वहाँ बड़की जीजी ऐसे सिस्टम फिट कराए दिही है ना कि जे टहल करत है, थकाहारा रहत है ना, तेही कहिया उ हवैया खवावत है। हाँ, त कुछ न कुछ त करही का पड़ी। अब देख लिया बहिनी, यही सिस्टम के नाता से नी हम बूढ़ा खातिर कूलर मंगवा दिहे हैं, हम तीन जनी, काहे से कि बूढ़ा काम ना कर पइहैं, तो एसी क हवा खाए ना पइहैं, त मस्त कूलर का हवा खाती हैं बैठ के। आ कूलर का हवा खा के है, तो हाथ वाथ धो ले, जा, जा अपने महतारी लगे बैठो जाए के। अरे कर ले बिटिया, कर ले, हमें कौनो एतराज ना है ना, कौनो आपत्ति ना है ना। थोड़ा मेहनत कर लेबू, काम कर लेबू, त खियाए ना जाबू, भला जाबू दिन रात मस्त एसी का हवा खाइबू, वही सोइबू, त कर ले हाली हाली बिटिया हो। इया हले बहिनी, हमेशा रहत रहा हमार महतरिया, है कहा कि बच्चे काम ना करो, काम ना करो। आए, अब की ऐसा न बाटे कि हमार महतरिया कहती काम करो, काम करो। अरे वाह बहिनी, मसाला खाए के है त कुछ ना कुछ त कसाला करही के पड़ी। आए? अरे हमारे जीजी, जवन दिमाग लगाए हो ना, कितना ननद रहबे करिहैं, आ कितने उल्टे पाँव भागी जइहैं। अरे मोरी मैया, कहाँ एक बाजी गन, ऐसा बढ़िया तो हमार ससुररिया रहा, भले एसी नहीं कुलरिया पर रहबे किन, अब लड़ाई झगड़ा के चलियो आना मर्दे से नी, कहूँ ऐसा ना हुए कि हमारे रिश्ते दूसर शादी ब्याह कर लिए। हमार हाल वही मेर होइ जाए, धोबी के कुत्ता जैसन, न घर के रह जाई न घाट के। आहा, ठंडी ठंडी बयरिया, इतने गर्मी में बहुत मजा आवत है रे बहिनी, बहुत मजा आवत है। यह कुलरिया का हवैया ठंडा ठंडा। और का रे माई, यह कूलर पाए तो हम अपने ससुरे नाई गएन, ठहाका जवाब दे दिहन। हम कहा तोहरे यहाँ ना आइबे गर्मी में, यहाँ हमरे भौजी लोग ही खाना पानी बनावत ही, मस्त हवा खाई थी, और ससुरे जाई तो हमें चूल्ही में खपक पड़त, हमार तो और जान चली जात। ए अम्मा, ये मना कहत है ना कि ऐसे ठंडी ठंडी हवा खात खात कुछ बढ़िया चाह पकौड़ी मिल जात, अरे हाँ तो मजा आई जात। हाँ, सही कहे बिटिया, मटकी खाना बनावत ही। आवा जा, आवा जा, अब्बा हम फरमाइश करी त है चाह पकौड़ी के, कि हमरे बिटिया का बहुत मन है चाह पकौड़ी खाए के, तो तैयार करो। अब्बा ठुसाई दीत है माई धिया का चाह पकौड़ी, दुइ जनी बैठ के मजे से हवा खात ही। चली हम वही चूल्ही के लगे जरी, हमार ठंगवा जाए चाह पकौड़ी बनावे। ए अम्मा, अम्मा हो। अरे दुलहिन आइ गइल तू। अच्छा ही लगे लौटि जाओ, लौटि जाओ, ही लगे चाह पकौड़ी बनाए ला, तो हमन के बहुत मन है चाह पकौड़ी खाए के। ए अम्मा, जौन हम थरिया में लाए है परुआ से के ना, यही का चाहे बरहो बिंजन समझ लियो, और चाहे चाह पकौड़ी समझ लियो। अब गर्मी में हमसे ना सधाई चूल्ही बारे का और बनावे का। दूनो टिया में तू आदत पाई गयू है, आदत पाई गयू है, यह चाउर दाल उसिया का धई दियत हू। अबहीं सझवा का कचरे ना तुमका अच्छे खूब, अबहीं तहार होश से ठिकाने नाई आवा। चार ठो रोटी सेंक लियो, चाहे पूड़ी पराठा सेंक लियो, सब्जी तरकारी बनाए डारा, चटनी, गलका अचार, कुल चीज रहत है, तब चार कवर खाई जाता है। हमारे बिटिया जहली का है, जहली तू ये दाल चाउर उसिया का धई दियो, मोटका ना। ए बूढ़ा, हमहीं अस रहा जौन दलिया चाउर बनाए दिहन। संझा के तू हमें इतना कूटियो, इतना कूटियो ना, वही पिटाई से बेलना टूट गई, बेलना लइके मारियो। तो क्या लइके रोटिया बनाए दी? हमहीं अस रहा जौन हम दाल चाउर उसिया के दई दिहन। और क्या पता हुआ था ना, तो खटिया लिहा परी हुआ था, अब परी हुआ था। तो ही माई धिया का करे पर चूल्हा चौकी। झरी गइल नैहर के दुलार हो सखी, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। हाँ, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। रोटी सेक गइलू तो जरि के भइल करिया। हाँ, रोटी सेक गइलू तो जरि के भइल करिया। खाई बैठे ससुर तो फेंक देले थरिया। अब जियरा गए हैं उबियाए हो सखी, सासु मारली बेलनवे के मार हो सखी। ए अम्मा, ले अपन त दाल भात धइले अपने ताक पर, जाने, हम जाइत है अपने ससुरे, हम तो मर जाब, मर जाब खाए बिना। तहार काव है, तहार पतोहिया तुमका गीत सुनाए सुनाए के अघवाई दी, बाकी हम गीत गौनई से अघाए वाली नाई है। ले खाना पकड़वा अपन, हम जाइत है। का रे हे मोटकी? हे बूढ़ा, अब फरमाइश क्यों भरना, हम फरमाइश पूरी ना कर पाइबे। वाह देखा, और तहरे पतोहिया हुआ ललकी दखिनैया ऑर्डर किहिन, उनके मनसेधू लाई दिया, तो ही तो चोरी चुप्पे लाई के दे दियो। ऐसी कुल ले हुए मस्त हवा खात हैं। हमहू मनई होई, कहूँ जनाना ना होई, हमरहू गर्मी लागत है। हटो तोहरे दोनों जने, ला हमहू खाई एसी कूलर का हवा। अरे का हो जीजी, जब खड़ी न बाटी त तनी कुलरिया का अगवा खड़ी हो जाओ, हवा लाग जाए देहिया में। नाही बहिनी नाही, हम ईंट पाथर के बनी होई, प्लास्टिक के गुड़िया होई, हमरे गर्मी नाही लागत, हम हवा के जरूरत नाही ना, हमरे करमवा में ना बाटे त हम कहाँ से हवा खाब? ये हमार जीजी, यह गर्मी में यहाँ ना लापरवाही करबो, तबीयत खराब हो जाई। देखा दियो केतना है गर्मी, केतना है गर्मी, ऐसे झूरा बैठा रहा, पसीना चुआता है जीजी, कुछ काम बूत ना करो तब भो। तो काहे ढिलवाई के है जीजी, काहे बड़े जने से नहीं कह दे तू, लाई दिए तुमका खत्ती कूलर। हे बहिनी, तोहरे बड़े जने ही लायक होते तो का रहा, और हमार कहा नहीं मानत हिन, अपने मैया बहिनिया का कहा मानत हिन। अब देखो वही दोनों जने कहीं नन्हे दोनों जन का खत्ती लाई दिए है कूलर। अरे जीजी, कह के तो देखो एक चक्कर, तुहू खत्ती लाई दे हैं जेठ जी। हाँ जीजी, यही लागे फोन करो, अगर ना लइहे ना तो हमहू और दखिनहा सपोर्ट करा जाई, तहार सपोर्ट। हेलो, हेलो, झिनकुआ के बप्पा। हाँ, हाँ, झिनकुआ का अम्मा, बोल, का कहा चाहत ही, बोल। हे अम्मा, देख मोटकी भौजी भैया के लगे फोन लगाए दिहिन। भुजाए लिए दे मोटका का, मोटका कहा थोड़ा मानी बनवरिया, जौन हम कहत तौने मानी। अरे हम का कहत रहे ना, इतना गर्मिया होत है, जानता है, रात रात भर नींद नहीं आवत है, पसीना पसीना टपका करत है, तो हम का कहत रहे ना, अब खाना उना बनाई थे तो बहुत दिक्कत होत है, तो एक ठो एसी लाई दे हमरहू खाती, जैसे अपने मैया बहिनिया खाती लाई दिया है, ऐसे एक ठो अपने मेहरियो खाती लाई दिया। ठीक है, ठीक है मोटकी, साँझी का हम आवत के ले आई तोहका खती कूलर। अरे। हमरी खाती। अहि रे मोरी मैया, ई कैसा भैया मान गा कि कूलर ले आई मोटकी खाती? अब्बा हम फोन मिलाइत है, हम इन्हा करित है कि भैया ना लायो, कैसे तू मान गयो कि हाँ लेके आइबो? देखे, देखे लौकी दखिनैया, खाली हम बतिया किहन, अया दुलहिन जरि गई, ननद हमरे, जब लाए दे झिनकुआ बप्पा ना, त और जरि जइहैं और। ए ननदी मोरी जरि गई, ननदी मोरी जरि गई, अब का करी हो? ननदी मोरी जरि गई त कुइयाँ मा कूद गई, ननदी मोरी जरि गई त कुइयाँ मा गिर गई, कहरवा से फंसी गई, अब का करी हो? अपनी हरिया से फंसी गई, अब का करी हो? ननदी मोरी जरि गई, ननदी मोरी बरी गई, अब का करी हो? अरे हे जिज्जी, कुछ ना करा, बहुत गर्मी है, अब गर्मी में खड़े खड़े तपाओ ना। चला हमहू और दखिनाही वहीं हवा खाई था मस्त ना, बर्फ डारे हन, बर्फ कुलरिया में, बहुत बढ़िया हवा लागत बा। चलो तिनची भर ठंडा आइ लियो। हाँ, सही कहत है, बर्फ डारे तो तब मस्त ठंड ठंड हवा लागत हुई। चल, चल, तब चल, हम आई था, चल। ए बूढ़ा, हम जाइत है लौकी दखिनहिया के साथे, ओकरे एसी का हवा खाए मस्त। आ तोहरा दुनो जन दाल चाउर खाए लिया, हमरा बस का नाय ना गर्मी में रोटी बनाए। आ झिनकुआ बप्पा अइहैं संझा का हमरे खातिर कूलर लइके। आहाहा, अरे हे दखिनहिया, बड़ा मस्त ठंड बैरिया लागत है री। का जादू है यह कुलरिया महिया, इतना ठंड हवैया त बूढ़ा का कुलरिया नाई दियत। अरे जिज्जी, बूढ़ा खाली पानी नाई, हम बहुत सी जड़ी बूटी डारे हन अपने कुलरिया में, बर्फ डारे हन, ठंडा तेल डारे हन, अदरक, हल्दी, पुदीना, नून, तेल कुल डारे हन। अरे मोरी मैया, अरे बहिनी, कहूँ मिर्चा उर्चा तो नाई डारी हो? नाई जितना हवा खाई त हम मजा पाई त उतना सजा हो जा हमरे लिए। अरे नाई, नाई जिज्जी, टेंशन ना लिया, हम तो ऐसा कहि दिहन। पागल आओ नहीं त तू तो हमें डरवाए दिहियो। ए लौकी दखिनहिया, एक काम करना कि ई कुलरिया हम उठाए ले जाई थी, आ जौन ससवा का लइहैं ना झिनकुआ पप्पा, ओका तोहरे लोग के लगे पहुँचवाए दियब। अरे नहीं जीजी, नहीं, नहीं, ऐसा ना किहे। हवा खा खातिर बोला ना, खा लो, और ज्यादा डरे ना डरा हमरे कुलरिया पर यहाँ। जाने कि नहीं? हाँ, मैं कहा था वाली का सूत के हवा खाई लियो, चाहे जान में यार का, ओके काला जाके नाव ना लियो। यका त हम छुअड़ब ना, छुअड़ब ना, हमरे निगाह में गड़ी गए। एका खत्ती तहरे दुनो जनी के चाहे जवन गति करे के पड़े हमका, त हम करब। गजब अनियर है, गजब अनियर है। कहत हो कि दुनो जनी तहार छोट बहिन होई, त जिज्जी सुख दुख साथे साथे बाँटब। तब नहीं सुखा अकेला भोगत हुए कान हमरे साथे नहीं बाँट सकती हो। अब जिज्जी वही मारा तो बला लान कि जिज्जी हमें हवा खाई लिए। ठीक है, हम हवा खाबे ना, तहरे दुनो जनी खाओ, टांग पसार के सोए जाई खाट पर, हम जाई जाई। ए दखिनाही, ते जे खटियावा सही सकत लाही सूता जाए। अब वाला तब नींद आ जाई मस्त से। मारे रहो, मारे रहो खर्राटा दुनो जनी। बहुत गहरी नींद लिहे ही दोनों जनी। खाओ हवा ठंडा ठंडा, हम उठाए लइके चलित है, एक दुई तीन होइ जाइत है अब्बे। ए बहिनी, एका चोरा के लइ चलित है अपने घर मा धइ लियब, आ न दोनों से इहे कहि दियब कि ए झिनकुआ बप्पा लाए है, इहे। चकहिन कि हमार का होइगा कूलरवा, कह देब हम का जानी। ए बहिनी, केहू से बतायो ना, केहू से नाहीं, ललकी दखिनहिया से तो बिल्कुल ना बतायो कि हाँ बड़की जीजी लइके गई हैं, चोराए लइ गई तहार हवैया वाली मशीनिया। अच्छी। हाँ? अरे रे मोरी मैया, ई मुड़ाप के छींकत है या ललका जीजी? हम तो नाहीं छींकेन रे, आ छींकब उकब छोड़, ई हवैया काहे का बंद होइ गए? देहिया भर में पसीना पसीने हुआ लग, गरम लागे लाग। अरे रे मोरी मैया, चुरैलिया जागि गई। अरे हो देखा ललका जीजी, हो देखा, अपनन का मशीनिया तो उठाए लिया जात ही मोटका जीजी, चट्टी निया। अरे हे बड़की जीजी, कहाँ चोरा जाती हो हमरन का हवैया वाली मशीनिया? अरे जैसे ठंडा ठंडा बर्फा बर्फा और डाल लाई, तब ही लगे लेके आई। हे बड़की जीजी, कुछ ऑर्डर वाला ना लेके जाओ। ला धई दे हमार मशीनिया, हमरा गर्मी लागत है कि नहीं, हवा खा के हम बाटे। जाने के ना कहन हवा खाए ले चल के तो हमारे मशीनिया चराए जाते। धई दे, धई दे, कल मनाए तो ठीक ना खाई। तुअर मशीनिया काहे करे, कैसन का तुअर मशीनिया? ई त हमरा झिनकुआ के बप्पा पहुँचाइन है अबहीं का। आ देख लियो, पर हमार नाम लिखा है। आ देख लियो, लिखा बाटे, झिनकुआ के अम्मा मटकनौ। ई कैसे होइ सकत है? अरे यार, देख नहीं, आज वाला जीजी से नहीं लेके चली जाइए। अपन का मशीनिया का अपन बताए का मजा करिए, मजा। आओ, आओ, जेकर हिम्मत हुआ तो हमार मशीन छोड़ के दिखाओ। हाँ। कोई रोक सके तो रोक ले, मैं तो उड़ गई बन के हवा। जा, आज हमरे राही में बाधा बनी ना दोनों जने, तब बस एक दो घंटा के बाद तहरे दोनों जने का ओ मजा चखाए, ओ मजा चखाए, ओ मजा चखाए कि जिंदगी भर भूल ना पाइबू। का करबू, का कइ लेबो जीजी? उल्टा चोर कोतवाल का डांटे। बताई दी, बताई दी का कइ लेबे? जवन तू डारत ही बरफवा ना, वही पंखवा के लगा हम 1 किलो मिर्चा पीस के आ उड़ाई देबे, उड़ाई। बस तहरन के मुँहा, अखिया, नकिया, कनवा, आ जाने कहाँ कहाँ कुल चिभिक जाई मिर्चवा, आ लागी भाप भाई। हाँ? अहि रे मोरी मैया, ई मोटकी केतना तगड़ा दिमाग लगावत ही। अरे तैया मोटकनौ, तू का बची जाबू? तू ना बचबू। जैसा करबू हमरन के साथे ना, वैसा ही न पइबू तू। अब हम जाई कहीं लेके, हम जाई, हम रोका टोका का कोशिश किहो भर ना।